ये तो हमरे मेहरारू हई। हाँ, तब जा तू इनके साथ, जा। ए, ये हमसे प्यार करत, हमरे साथे रहे का हम रखब। अरे प्रधान जी, हम शादी कइके लियाए हई। अच्छा ठीक बा, चुप रहा, चुप रहा, हम पूछत बाटी। ई बतावा तू केकरे साथे रहबू? प्रधान जी, हम तो इन्हीं के साथे रहबै। का देख के तू हमें पसंद किहो है? तोहका? हाँ। जौन तहार सुरती खाए के स्टाइल है और जौन दारू पिए के स्टाइल है, उहे कुल देख के हम तोहका पसंद कइले है, जाना कि नाही? लेकिन अब छोड़ू ना हमें। हम तोहे का करे छोड़ब, बस तू नशा जिन छोड़ा। जौने दिन नशा छोड़बा ना, ओ दिन हम तोहका जिंदगी से उड़ाई देब। नहीं, हम दारू खूब पियब। जानता है बुढ़ऊ, हमरे लिए बहुत रिश्ता आए, बहुत रिश्ता आए, जवान जवान बेटहना आयन, लेकिन हम हर रिश्ता के इनकार दे, हर रिश्ता काट दे, और लास्ट में तोहे पसंद कइले है। तू जिंदगी भी हमार साथ दे और हम तोहार साथ दे। ठीक है, हमार साथ ना तू छोड़बू तो हमहू ना छोड़ब तुम्हें। अरे हमें कौन जरूरत है तोहार साथ छोड़े के, हम तोहरे साथे जिंदगी भर बनी रहा। का बुढ़ऊ, पहले आगे आगे तू ही भागा जाता, मतलब साथे हमहू के लिया चलबा कि अपने चला जाबा? काहे अकेले डरात हो का? अउ का डराइत, कहूँ तोहका हम खोई देब त का करब? नहीं, अब काहे खोई देबू? हाँ, विधवा के जिंदगी ना जिए चाहे, नहीं ठीक है? ठीक है। हे बुढ़ऊ, उ हमरे पास लिपस्टिक ना रही, अखी में लिपस्टिक देवाई देते हैं। ले आउब ना, बाजार जाब तो ले आउब तोरे ताईं। हाँ। सब चीज ले आउब। अकेला ही ना जाबा तू, नाही पता चले हमें छोड़ के कौनो और बुढ़िया, कौनो और जवान लड़की पटाई लेबा त हम का करब? चला ठीक है, तुम्हें साथे लेके चलब ना। हाँ, जहाँ जाए हमका साथे लेके चला। ठीक, ठीक। और रात भर हमार गोड़ दबाया। ठीक है। हाँ। ए बुढ़ऊ। हाँ। हमका एक ठे बुढ़िया के बार देवाई दे। एक ठे का बा, पूरी दुकनिया ले ला तो ना। अरे बुढ़ऊ, पूरी दुकनिया ना चाही, खाली एक ही चाही बस। ले ला फिर, जे ठे ले चाहत हो। भैया, एक ही बुढ़िया के बार दे दे। कैसे नोचा जात है, नोच के दे दे हमका। दे दे भैया, इनका नोचहू नाही आवत। हाँ, हमका नोचही ना आवत। कितना पैसा बा भैया? 10। ले लें भैया आप पैसा। आवा। बुढ़ऊ तो कितना अच्छा, हमार कितना बढ़िया ख्याल रखत है। तोहार ख्याल हम न करब तो दूसर के करे, बियाह कइके लिया है। ये कौन छछूनर या? कहो बुढ़ऊ, ई के है? तोहार सढ़ुआइन हइन का? अरे ससुर, हमार मेहरारू है, बियाह कइके लिया है। इतना हैंडसम, इतना स्मार्ट, गोर लड़किया बढ़िया, हमार बियाह न होत बा, अब तू बुढ़ा गया है, तोहार बार पक गवा, मरे वाला है, दू मेहरारू टहरत है। चाहे हम दुइ मेहरारू बियाह करी, चाहे हम 10 मेहरारू करी, ऐसे तोसे ससुर का मतलब बा? हमसे कौनो मतलब ना आइबे, लेकिन हम पूछत हई। नहीं ना पूछा। वैसे इनका कहाँ से लेके आवत है? गोरखपुर से आई है। गोरखपुर से मेहरारू लेके आई है? ओए, और मेहरारू बाटे न, बताओ, हम बियाह कइले चली। ओए, हेलो, एक्सक्यूज मी। हाँ। ये मेरे पति हैं, थोड़ा आप ना तरीके से बात करो, ज्यादा अच्छा लगेगा। हमार बात सुना, हमरे 50 बीघा खेत और 50 ठे मुर्रा भैंस और 20 ठे ट्रैक्टर, ठीक है, दू ठे जेसीबी बाटे, और बुढ़ऊ मरई वाला है, इनकर उम्र ज्यादा बा, हम स्मार्ट है, हैंडसम है, हमरे बारे में क्या ख्याल बा? तोरे बारे में ये ख्याल है कि तोहर चप्पल से मुंह पीटब, कुकुर कतौ के। चला बुढ़ऊ, पता नहीं कैसे नीच मनई मिल जात। रानी, हमरे गांव के लवंडे बहुत बदमाश हैं, इनसे बच के रहू। ठीक बा बुढ़ऊ, तू परेशान जिन हो, हम सबसे बच के रहा। हाँ, ये बहुत उखमजी हैं, बहुत बदमाशी करत। रानी, ये आ हमार घर, तू जा अंदर। ई तो घर कम सुअर बारा ज्यादा लागता। ऐसन घर होते, हम तो सोचे खूब बढ़िया एक आध दुई तल्ला क महला होए, अंदर बेड होए, अलमारी होए, पूरी व्यवस्था होए। देखत है इमन तक ओलरौ जगह सही से नाई है। रानी, तोहरी ताई बेड, सोफा सेट 2 दिन के अंदर लाए देब, महल बनवा देब रानी। का बात करता है? हाँ। चलो ठीक है, हम 2 दिन इंतजार कर लिए। ठीक है, जा अंदर। काका। हाँ। तोका कौनो समस्या होए, कौनो दिक्कत होए, हम जिंदाबाद बाटी। हमका एक बार याद करबा, हम तुरंत तोरे सामने हाजिर रहब। ससुर, अब तक तो ना देखाई पड़े, अब मेहरारू ले आए तो रोज तू पीछे लाग रहा था। अरे दादा, ऐसन कौनो बात नाई बे। देखा, तोहरे दुख मुसीबत में हम कामे ना आउब, तो के कामे? हम तोहार पड़ोसी हई। नहीं, तू जा हियाँ, तोहार जरूरत ना है ना हमें। केस गुस्सा था दादा? गुस्सा ना। अरे हम कहते तोहार देखा भाई रात बिरात तोका हार्ट अटैक आइ गया या फिर तू बीमार होइ गया, बुखार होइ गया, कौनो बात होइ गया तो के तोका लेके भर्ती कराए बतावा? हम। जाबू? हम अही ना अपने बुढ़वा का ख्याल रखे बरे, तू ज्यादा तीन पाँच जिन करे, हर जन लाई लूसी लगावत है ना, सब समझ में आवत है हमका। अरे नहीं नहीं मेहरारू, तू हॉस्पिटल देखे कहाँ बा? हम पढ़ी लिखी है, हॉस्पिटल ढूंढ लेब, तोका जरूरत नाहीं ना, समझे? ढूंढ लेबू हॉस्पिटल में? हाँ। लेकिन मान ला बाबू बेहोश होइ गयन, कौनो बात होइ गयन, का तू अकेले उठाए गाड़ी में लाद लेबू? उ हमार प्रॉब्लम है ना, तोका का लेना देना है, तू जा हियाँ से। अब बाबू तू इनके चक्कर में ना पड़ा, तोका कौनो दिक्कत होए, कौनो समस्या होए, कौनो बात होए, एक बार तू हमार नाम ले ली, हम फाट पड़ब। ससुर तू ऐसे जा, हम तोका ना बुला पाउब। कैसे गुस्सात है राजू? अब तक तो ना दिखाई पड़े हमरे यहाँ। ठीक है, जात ही। जानू शांत हो जा, शांत हो जा, ऐसे कुकुर बहुत आवत जात रहत हिन। दर, दर, दर। का बाबू, सुने बियाह कइ लिहा? हाँ, बियाह किहे। आ दुल्हनिया निक बा कि नाय? बहुत सुंदर दुल्हन लिया है। केहू के जवानी में एको बियाह ना हो, तू तो बुढ़ापा में दो दो बियाह करता है। अरे दो ठे कइ ली चाहे चार ठे कइ ली, तोका कौन दिक्कत होत बा? केस हमार कवन दिक्कत है? उहे दिक्कत होत, लड्डू उड्डू नाय बंटवावत है। अब लड़का उड़का पैदा होइ जाए तब वही लगे लड्डू बंटवा दी पूरे गाँव में। बियाह करत देरी नाय भा, लड़किया के बात करे लागा। हमका बियाह के लड्डू चाही, लड़किया उड़किया के नाय। इकट्ठे बंटवाउब वही मा। चला ठीक बाटे, दुल्हनिया निक बा कि नाय? बहुत सुंदर दुल्हन बा, देख ला। तुम बड़ा सुंदर हो। ए, ए डइकी मेहरारू, ए, अबू, आवा। का उ है रे, सोए जागे में आफत मचाए बाटे, हाँ? और बतावा, का हाल बा? का करबे तैं हमार हाल जान के? हमार नाम है मजनू, मजनू। हमें गाँव को ना मजनू वही। चाहे मजनू हो, चाहे फजनू हो, से हमसे का लेना देना रे? कौनो दिक्कत पड़े, कौनो समस्या पड़े, कौनो काम रहे, कुछ मंगावे के होई, हमका एक बार याद किहू, मजनू, मजनू तोरे सेवा में हाजिर हो जइहैं। कौन जरूरत के तोका याद करी? तैं हमार भतार है, जो तोहे हम याद करी? अरे, वो बात ना है भतार उतार के। हाँ तो? देखा, हमनी के ही हैंडसम है, बुढ़वा बा, बुढ़ान, उ मर जाए, कब टपक जाए, ओकर कौनो भरोसा नहीं ने। प्यार कइल, हमसे बियाह कइल, ठीक बा? देखा, हमार बुढ़वा हमार स्वामी हन, हमार देवता हन, समझा कि ना? हम उनका धोखा पूरे जीवन में ना दे सकी। तू चला जा, ना फिर चप्पल से मारब। अरे, ऐसन कैसन बात करता हो भैया? तो कैसे बात करी? अरे, समझा दिल के बात। देखा, एक दिल तोहार, एक दिल हमार, दोनों दिल जब मिल जाइए, हो जाए प्यार। ये का करता है रे? कुछ तो नहीं। तो फिर हमारे मेहरारू का बतलाता है? थोड़ा हाल चाल लेत रहे। ये कौन हाल चाल लेत रहे? हमसे ना ले पावत रहे? बस वैसे। अच्छा, भाग ऐसे। तुमसे कहे रहे कि यहीं अंदर रहू, हियाँ, हमरे हियाँ के लौंडा बहुत खराब है। हाँ, तो दहिजरू के नाती हम काउ करी, ना खिड़की है, ना दरवाजा है, जे जौनी के मन करे, वही का घुस जाए, हमसे बतियाए बोले, हम तो वो सोवत रहे। यहीं अंदरे रहू, हम जाती तोहरे ताई कुछ चाउमीन वाउमीन ले आई खाए ताई। आग लागे जाए दहिजरू के नाती तोहार चाउमीन बर्गर। हियाँ दरवाजा खिड़की लगवाए नहीं पाता, चाउमीन हम चाप के का करब? जौन बेटहना चाहे, तौन बेटहना आवे, हमसे मिल के बतियाए, चाहे हमार मर्डर कर दे। का बुढ़ऊ, मिठाइये ना खियौबा? धत तेरी मिठाई, मिठाई, जब देखा तब मिठाई, मिठाई। हाँ, तो जब तक मिठाई ना खियौबा, तब तक टोकत रहब ऐसे। ए दुलहिन, ए नइकी दुलहिन, आवत हऊ? हियाँ आवा। अबू। काउ है रे? काउ है? काहे परेशान करते हमका? काहे के परेशान करते है? अब हाँ थाने में चली जाब ना, तोहरे खिलाफ एक ही रिपोर्ट दर्ज करवा दे, जिंदगी भर जेल के रोटी खावा लाते कचरी वाली। काहे गुस्सात हो इतना? गुस्साए ना, तार पूजा करी, हमका कहिए से परेशान करे हा तू। देखत हऊ? एमन एक खौरे में चाट बा, एक खौरे में चाउमीन बा, एक खौरे में पानी पूरी बा, एक खौरे में गरमा गरम छोला समोसा बा। ई सब तोहरे लिए लाई है। तू कितना बढ़िया बाटे, हमरे बारे में कितना अच्छा अच्छा सोचत है कि हमार बुढ़वा दहिजरा के नाती बा। जब से बियाह कइ के लई आई बाटेन, उहई दाल भात, उहई दाल भात खियावत आए, और जौने घरे में रखिहैं कि मैं कुकुरो बिलार रहब न पसंद करिहीं, जाने। यही खातिर कही जात है, केहू के बारे में ना उल्टा सीधा ना सोचे के चाही, ओकरे बारे में पहले पता कर ले के चाही। हाँ, तू सही कहता, हम तोहरे बारे में हमेशा गलते ही सोचत रहे, लेकिन तू कितना बढ़िया बाट्या। एक काम कर, मोबाइल ले आऊ। हाँ, बा मोबाइल। मोबाइल ले आवा, लेके आओ जल्दी से। कहाँ रखे हो बाबा? हाँ, बतावा। हमार नंबर लिखे। बोला। 8787। 8787। 077। 077। 508। 508। यही फोन किहू ना, ओकरे बाद दुनो जने बात किहे जाए। चला ठीक बाटे, अब हमका कौनो जरूरत होए ना, हम तोहरे लगे आधी रात, नियाई रात फोन मिलाए रहब, और तू ना हमरे एक कॉल करे पे फटाक से पहुँच जावा करे। अरे बिल्कुल, हम तो ये पहले से कहत ही। हाँ ठीक बा, लेकिन हम पहले ना जानत रहे तू इतना अच्छा है ना। ठीक है, ठीक है, बाय, बाय, बाय। बाय, बाय। मुआ, मुआ, मुआ। ए दुलहिन, दुलहिन, अरे खाना वाना लियावा। देखी सोए तो ना गई। अरे कहाँ चली, अरे कहाँ चली गई? नमस्कार प्रधान जी। अरे नमस्ते, नमस्ते, बैठे, बैठे। ए, का बात है, बड़ा दिन बाद हमरे दुआरे तू देखाई पड़ा है? प्रधान जी, हमरे साथे बहुत अन्याय होइ चुका बाटे प्रधान जी। अरे कौने सरवा के इतनी बड़ी औकात होइ गया हमरे राज में तोहरे साथे अन्याय करे? तू नाम बतावा, ई कैंची के ना कतर कतर जुबान ओकर काट ले। प्रधान जी, हमार मेहरारू भाग गए का तो। अरे तू अपने मेहरारू ना संभाल पाया, कहाँ भाग के गई होए? रिसियान होए, वैसे तोहार मेहरारू बुढ़ाई के बाटे, के ओका लेके भागे? अरे प्रधान जी, अब नई शादी केहेन 2 दिन भा। नहीं? हाँ। मतलब डबल बियाह करे बाटा, बुढ़िया त बुढ़िया, जवनकियो लेके आई है। प्रधान जी, ओपे हमार मन लाग गा, हम कइ लेहन। मन लाग गा, तब तो भागिन ले सु। ठीक बा, जा तू, जा अपने घरे निश्चिंत होइके, ओका हम हेरवावत बाटी, जैसे पता लागे तोले हम खबर पहुँचा देब। जा, जा। प्रधान जी, गजब होइ गए प्रधान जी, अनर्थ होइ जाए। अब प्रधान जी, तोहरे भरोसा बा, अब तुहिन कुछ कह सकत हा। अरे बतिया का है, पहले ओका बतउबा, तब ते हम समझब का बात है, कैसे ओका मैटर सॉल्व करे के बा। अब प्रधान जी, हम और ए ना प्यार करी था, जौन प्यार के दुश्मन है, हमरे पीछे पड़न, हमका चाहे जब जान से मार दें, हमका दुनिया के अलग करे चाहतन, अलग। ई बताओ, दुनिया 18 साल पूरा है? हमसे ना, हाँ। हमसे 18 का 36 साल पूरा ही। तब कवन सरवा है जौन तोहर से के बीच में प्यार के दुश्मन बनत बाटे? बतावा सारे के बतावा, ओका हम फांसी पे चढ़वाई देब। वही बुढ़वा है, बुढ़वा पद्दू ललवा। बुढ़वा? हाँ, पद्दू लाल। ओकरे एक बिटिये बाटे ना। ओहो, अब हम समझे, ओकर नइकी मेहरारू तैं लेके भगा बाटे का? ए, नहीं, नहीं, नहीं। देखी कैसी है, खोल तो, खोल मुँह। दिखावा, मुँह दिखावा। वो दिखाई देबा प्रधान जी। अरे, तोहका तो पैसे चाही पहिले। ठीक तो बाटे, लेकिन सरवा तैं बताओ, एक्कै दिन बुढ़वा बियाह के लेके आस, एक्कै दिन तैं पटाई के फुर्र होइ गए। इनका हम पटाए नाहीं है। हाँ। इनसे हमसे प्यार होइ गया है। ठीक बा, रुक, हम बुढ़वा के बुलावत हैं। का बुढ़वा के बोले, हमारे से चल शादी करावा। अरे, पहले बुढ़वा के बुलाए ली, समझ ले, तब तो होए कुछ। मोबाइल ना, ते मोबाइल ही नहीं है। हाँ। दे, नंबर डायल करी सारे के। हेलो, बुढ़ऊ, जल्दी आवा, तहार मेहरारू मिल गया है। हाँ, हाँ, जल्दी आवा। अरे तो मेहरारू हमार मेहरारू है। अरे, आवा देबा, तब पता लागी कि एकर है कि एकर ना होई। हाँ। तब बतावा, का हाल? प्रधान जी। अरे, आवा, आवा। आवा, हियाँ बैठे, हियाँ। चीन्हा, चीन्हा केकर मेहरारू। प्रधान जी, ये तो हमरे मेहरारू हैं। हाँ, तब जा तू इनके साथ, जा। ए, हाँ। ई हमसे प्यार करत, हमरे साथे रहे के हम रखब। अरे प्रधान जी, हम शादी कइ के लियाए हई। अच्छा ठीक बा, चुप रहा, चुप रहा, हम पूछत बाटी। ई बतावा तू केकरे साथे रहबू? प्रधान जी, हम तो इन्हीं के साथे रहबै। प्रधान जी, हम बियाह कइ के लियाए हई इनका। देखा प्रधान जी, हमसे प्यार करती, हमारी ओर रही है ये। प्रधान जी, न्याय की बात करिएगा। चुप बुढ़ऊ, चुप, ससुर के नाती नहीं के न्याय के लेके आए। अब तोहार ससुर मेहरारू चाही, भक, भक, ना मिले मेहरारू फेरारू। अब ई हमरे साथे रहे, प्रधनाइन बन के। और ऐसे ना, अब प्रधनाइन पद खाली बाटे। तू आज के बाद हमरे साथे रहबू, न एकरे साथे रहबू, न हे बुढ़वा साथे रहबू। प्रधान जी, कस करता है? बताई कस करत बाटे? मारो ससुर कहीं परे, भागिस भाग, बरधा ससुर नाती, मेहरारू ले। का बुढ़ऊ, तोहर तिकथी बनवाई तब जाबा, चल ये भाग। अरे प्रधान जी, कहाँ इनका भगावत है दहिजरू के नाती के? मारे हैं, लोप करे हैं, नाश करे हैं प्रधान जी, हमार जिंदगी उजाड़ दे हैं। जब तोहार मनसेधू हैं, तू खुदइ ना अपने मनसेधू के संभार पे आवत, तो हमें प्रधान काउ करे यहाँ? अरे प्रधान, 4 दिन खातिर काउ नैहरे चली गए ना, दुनिया भरे के अफवाह फैल गए, बाबा ये बियाह कइले हैं, हाँ, दूसर मेहरारू रख ले ना, भाग के आवत है। ए यही? हाँ, लेकिन तू टेंशन ना ला। हाँ। अब इनके साथे ना रही, अबे हमरे घरे में रही। तोहरे घरे रही है? हाँ। अच्छा, चला ठीक बा। हे बुढ़वा, चल, चल तो काम घरे बा। चला जानत बाटू प्रधानाइन, चला अंदर खाना वाना बनवा, रिचो टेंशन ना ला, अपन महल देखता ही बाटू। तोहरे हियाँ रहे के व्यवस्था बढ़िया बा? अरे मस्त व्यवस्था बा। डल्लप के गद्दा मिले? डल्लप के ना मिले, अब पैरा पाले बाटी, उइ सोई पड़े। पैरा पे हम ना सोई, पर हमरे गाड़ा थे रात के। चला ठीक बाटे, आज हम ऑर्डर के ना मंगा लेत बाटी दू ठे। ठीक है। जा अंदर जा। चला जान ला, थोड़ के पंचायत करत रहे, कम से कम मेहरारू तो मिल गई अक्खे। तोहका हम घरे बताई थे, 4 दिन खातिर नैहरे काल चली गए, तहार जवानी उबाल मारत रहा, रह नहीं पावत रहा, दूसर बियाह कइ लिहे झट दिने। का बुढ़ऊ, मिठाइया ना खियउबा? अरे भाग, एक झापड़ मारब अब्बे, मिठाई, मिठाई, मेहरारू भाग गए। चली घर तक तोरे। ए, जाता हूँ कि नहीं? कैसन मिठाई रे? अरे काकी जानबू ना, ए ला रहन मेहरारू भगाई के, नई रही, एकदम 18 साल के लड़की रही, इनका लागत रहा बुढ़वा के साथे उ रहे। अरे ते उही बदे ना इनका लतियावत है, आज लई चलत है ना, इनका ऐसन मार मारब ना कि इनकर सुत्ते रही, ठंडी में कुल बीती जाए। चला। रची जल्दी ये करो।